तोहार नमवा यार, का ई खेतवा में लिख दी बड़ा के, तोरे नाम हो जाए खेत। अरे यार, पगले हैं का यार? यार, इतनी देर होइ गवा, उन्हन आए नहीं सारे ना खरीदे वाले जमीनिया, हमका उरो कता जाए के रहा नहीं। यार, आए नहीं, देखा तो दोपहर होइ गवा है। उन्हन कहा सारे नहीं ना आवत हैं, साइकिल जैसे। आवा जल्दी चली यार, होइ जाए सेट तो बेच के यहीं से निकली और जगह जाए। ए, रुक, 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 रुक। का भा? दललवा ही है या का? नहीं, दलाल। मुक लागत है। जा मिला फिर, देखे नहीं हो तो बतावा फिर। भैया, दलाल साहब पा लागी। सारे हम दलाल नहीं। तो का कहा थे भैया? प्रॉपर्टी डीलर कहा थी। डीलर? हाँ, जौन जमीन बेचवावत थी, प्रॉपर्टी डीलर कहा थी, दलाल नहीं। दलाल के कहा थी? दलाल सारे कोठा पे जौन रहा थे, उनका कहा थी। उनका दलाल कहा थी? और का? तो का डीलर कहा थी? हम प्रॉपर्टी डीलर ही। अच्छा, का जमीनिया तुहिन बेचत है? हाँ, हम ही बेचे थे। अच्छा, तो कै रुपये में देता? कहाँ बा जमीनिया? जमीनिया बा दिखाती है, देखा, वो है अटे। वो तो मेहरारू आ जाती है यार। उतनी दूर तो मेहरारू दिखाई गया, और जमीन नहीं दिखाती क्या है? नहीं, मेहरारू जात रही, समझाने भी कहा था, चला दिखावा, अच्छा, नजदीक से दिखावा तो देखी बढ़िया। हाँ, चला। चला। चला दिखाई। ये अटे, देख ला। अच्छा, खेतवा ये है यार? हाँ। अच्छा, का दलाल साहब, बतावा हमका। फिर सारे तू दलाल कहे हमका। अरे, जौन कुछ है, उहे भैया बतावा हमका। आज तो तोरे पास कोनो बॉडीगार्डो नहीं ना, तो आज कौनो मार लइहे तो का करबे तू? का मार लइहे? अरे, मतलब पैसो वैसो यार। बैठा साहब पहले तनी तो। बैठा। ई बतावा, हाँ। जैसे हम दू जने आए ही भाई, हाँ। हियाँ केउ मनई नहीं दिखाता है। हमइन दू जने मार लेब तो का करबे फिर? तो कैसे मार लेबे यार? अब तू अकेला है ना? हाँ, अकेले ही तो का मार लेबे का? अच्छा। मतलब डराते नहीं केहू से। काहे भाई, डराब? भाई, उ जमीन बेचे वाले हैं ना, काहे डराबा? तो? साहेब, अच्छा, साहेब ही बतावा। हाँ। तो खेतवा ये है ना? हाँ, ये है तो खेतवा। का बोए आहे मन? ये गेहूं अब वही है। तो बथुइया काहे जामी है? अब सारे खेतवा में जब रहे तो जामे ना का, हम तो बहुत हो रही है। अच्छा, बथुइया अपने जामी आई? हाँ। अच्छा, गेहूं बोए है। हाँ। तो कै रुपये में देता है का? कै रुपये में लेबे? जाना गेहूं चाउर खरीदे आया, कै रुपये में? तो मतलब खेतवा बेचा था ना, तो वो तो पूछा थे कै रुपये में देबे? पूरा खेत 50 लाख के है। 50 लाख का? हाँ। नहीं यार, इतना महंग जिन बतावा यार, घर बनवे के है यार भैया यार। अरे तो घर बनौता नहीं, चाहे जितना घर बनावा एमा। अब तोहरे ढेर के है तो हमका घर बनवा भरे के दे दे, इतना महंग जिन लगावा यार, नहीं कैसे बनौबे यार हम घर यार। 50 से नहीं ले ली है, 50 लाख नहीं ले ली है तो का घरा का बनवाउबे हम? हाँ, घरा का बनवाऊ, मड़ई लगा थोड़ी ना रहबे यार। अरे तो तोका हम खेतवा, तो खेत घर बनवा भरे के दे दी। अच्छा। बाकी और खेतवा तो हमार बेकारे जाए। देखा भाई, 20,000 देत होवा तो बतावा जो ना ले ले, ऐसे ज्यादा हिम्मत हमरे नाइन भाई। नहीं तो 20,000 में ना देबा, हमार खेतवा का बेकार जाए अरे का? तनिक तो दे दे यार। तनिक कैसे दे दी? का एमा से उचार के दे दी का बस खेतवा? नहीं, उचार के नहीं, मतलब कौनो कह दिए तनिक दे दे यार, घरा बनवा भरे के मतलब। अब जैसे इतना के यहाँ तो इतना दे दे, वही में से कौनो कोने संभव घरा बनवा भरे का। वाह, वही पीछे कह दी कोने के देबे। आ कोने के निकरब फिर? वही के उसे मेड़ बना ले, उसे निकर जाए। नहीं यार, फिर ना मजा आए। सही से लगाउता दे देता हमका, कुछ कम कर लेता। चला, कुछ कम, 45 लाख दे दे। नहीं यार, ना हमार ना तोहार, 25 ले ले, दे दे। नहीं, 25 नहीं। अब चला, मान ले आया है तू खरीदे, हाँ। तो 45 नहीं, चला हम 40 में दे देते तोका। नहीं यार भाई यार, सेठ जी यार। चला ठीक है, 15 लाख में दे दे। नहीं यार, 15 में, 25 में नहीं देता, 15 में कहाँ देंगे बे? चला अच्छा ठीक है, 30 में डन के, अब जिन बोले सेठ, जिन बोले, हाँ, हम चाहे जहाँ से लाके देब, तोका रुपया लाके देब। चला ठीक है, 30 लाख में डन। डन? हाँ। अच्छा, लाओ फिर स्टम्प उस्टम्प लिखा भाई। अरे यार भैया। हाँ। स्टम्पुआ तो यार आज हमार बेटौना लेके चला गया मैच। तोका दलाल राम वाला नहीं, स्टम्प पेपर। फिर तू दलाल हमका कहा। अरे जौन कुछ आया तू, हाँ। जौन कुछ आया हम नहीं जानित। हाँ। अरे स्टम्प पेपर लिखे वाला नमूना कथम लिखबे? तोहार नमवा यार, का ई खेतवा में लिख दी बड़ा के, तोहरे नाम हो गए थे। अरे यार, पगले हैं का यार? उजबंग की जात रहे। उजबंगत कमा पतरउका जाता है। हाँ। अरे यार, नामवा तो लिखे के है। अरे। ई खेतवा में तो बड़ा के नाम लिख दे, तोरे नाम होइगा खेत। भाई, तू बेच चुका जमीन, हम खरीद चुके जमीन तोसे। काहे? अउ का यार, खेत में नाम लिख देबे, जोताई देबे, बराबर हो, ये सब वो बता, बता। ठीक है, बुढ़वा जी एकदम। हाँ? बस। अरे तब भाई हम लिखवा देते ही, तू बाद में ईंटा से लिखवा दे। नहीं, लड़ाई तो भाई, भाई तू ना स्टम्प पेपर लाया है, ना भाई पैसा लाए ही। कल तू स्टम्प पेपर लाए ला, हम पैसा लाए ला, हमका लिखा भाई। ठीक है। हाँ भाई। कहत गेंदा हम लेता हूँ। गेंदा नहीं तो कहबे भाई, जो ना ढेला लेता हूँ। चला। चला ठीक है, बिहान तू पैसा लेके आया, हम स्टाम्प पेपर लेके आउब। यार तू दलाल साहब कैसे यार, समझ नहीं आवता नहीं यार। दलाल साहब कितना मारा खाती। दलाल नहीं, डीलर का आदमी बे होगा। अरे यार, वह यार। तो डीलर का डीलर बोला करा, डीलर, दलाल नहीं। डीलर साहब रहे, रहे उद्बंग की जात।